अरे लेदू भइया, ई कहाँ चल दिहा सबेरे सबेरे हो? अभी लड़किनी केस लेहे बाटे सथवा तू? नन्हे काका, तू बात का समझत नाहीं हो, लेदू भइया बहुत तकलीफ में है। तो रोवतो बाटे कुछ। का होइ गल लेदू भइया? अने हियाँ अपने निजी मेहरारू क हाथ जे पकड़ लिया थे, ते रोवता है, ये तब दूसरे मेहरारू क हाथ पकड़े बाटे, तब रोवे गावे के बहुत ज्यादा हमें चिंता नाहीं है लेदू भइया। ई तू कहाँ से चला हो सबेरे सबेरे, ई बताओ। ना पूछो काका कि कितनी बड़ी विपत्ति हमरे ऊपर भहराए परी है। हमरे तो कुछ दाहिन बाँव सुझते नाहीं है, कौने लंग जाई। अब काका तू ही कुछ राह देखाओ ना, हमें तो लागत है जिंदगिया चौपट होइ गए हमार हो। मने अबहीं यहरिया से गए हो बढ़िया गवनई गावत लल्लनटाप सूट बूट झारे, तब तुहें कौनो दिक्कत रहबे न किहिस। अब वहरिया से लौटा हो तो सुधे कपड़ा नाहीं बा तोहरे देही पर। एकर माने तो कुछ बहुत बड़ा ही कांड कर डारे हो लेदू भइया। जहाँ तक रही रास्ता पैड़ा देखावे बतावे वाला बात भइया, तो वमहन हम असमर्थ हन। ई मेहररुआ जवन झकसा है, एकर जानकारी हमें बहुत ढेर है नाहीं। अगर जानकारिये हुआ तो हम काहे रड़ापा खियाई 70-75 साल तक, पहले न बियाह गवन कैले है होई। यही से एकर कुल के बहुत सटीक रास्ता हम तुहें बताए न पाइब, जौन कहे तौन साहब। वकीलिया साहब समस्या कहा आपन, हो सकत है कुछ खपड़ी में आ जाए तो वही लागे बताए जाई तुहें। तुहूँ काका गजबै मनई हो, ठउआ जवाब नाहीं दिए चाही काका। सुन तब लियो लेदू भइया का तकलीफ है। बताओ लेदू भइया बताओ, काका ना मदद करिहैं तो हम मदद करब। चिरौंजी लाल तुहें रास्ता देखइहैं तो बिल्कुल निशा खातिर रहो। यह मामले में बोलो का दिक्कत है? अरे काका, हम बिन मतलब के बाज गयन हो। ये कुकुर भुकावे वाले जौन हमरे हित बाटे, एक जने झुआकू पांड़े, वनही बियाह रहा काका, तो अपने मनई से वह बियाह करबे रहे कोर्ट मैरिज वाला, काहे से इनके घरा वाले राजी नाहीं हुअत रहे। तब काका हमें बुलाए रहे, वही महिया गर गवाही बोले करती। हम चला गएन काका कि जैसे हित हुआ इनका बनत बाय तो बनि जाए, हमरे दस्तखत खातिर काहे मामला गड़बड़ाए। ई तो बहुत ठीक काम तू किहौ, जैसे गर गवाही जरूरत पड़े तब बोल दिया चाही, ओमहन कौनो हर्जा नाहीं हुअत। तब अगवा का भा भइया? वही गवाही के चक्कर में तो हम रियल उठे ना, ना गवाही बोले गए होइत, ना कुल झगसा हुअत। तो पूरा मामलवा बताओ पहिले, तू पहलवा काहे गरमात बाटो? हो सकत है कुछ हल निकल जावे, तू बताओ। जब हम गवहिया बोले खरती रजिस्ट्रार के ऑफिसिया में पहुँचनी, तब झुआकू पहिलन से हुआँ मौजूद रहे। तब कहिन कि मोटरसाइकिलिया ले लियो, जाओ अपने भाभी का बैठाए लाओ, तब तक हम कागज पुर्जा हियाँ दुरुस्त करित बाय। हाँ, तब? तब का? तब इन्हें लइका जैसा इनके घर से थोड़ा दूर गए, तैसा इनके बप्पा भेटाए गए। वह अकेले नाहीं रहे, 10-12 जने इकट्ठा होए रहे। सब हमें वह मार मारिन है काका, मारत मार मने बान्हि के कौनो दर नाहीं बचा बाय देह। रोवा रोवा पिरात है हमार, और काउ कह दे हम। आज के पहिले हमें ई नाहीं पता रहा कि मने यहू जगह ही मारा जा सकत है। ऐसे ऐसे जगह पर हेर हेर वह सब हमें मारिन है। खाली मारिन के जो छोड़ दे होते तबो गनीमत रहा। वही लगा रे पंडित बुलाए के हमार बियाह कराए दीन इनसे। अब बताओ हम का करी ददई? एका खातिर काहे इतना कहरत बाटे तू? जैसा बिना कौनो खर्चा खुराकी हर्रा फिटकरी लगाए बियाह होइ गए, तोहार मेहरारू पाइ गयो, तब काहे छाती पीटत हो हद बनई के? अब लइका जाओ प्रेम से देह वहाँ झाड़ के बढ़िया दवाई दरमत ले लो, दुइ गोली, अब दर्द हेरा जाई कुल, ओकरे बाद आगे के प्रोग्राम सेट करो। तू तो मेहरा मर्दवन से रोवत हो न जनी काव। अरे तो महाराज, जौने से हमार बियाहवा फाइनल हो चुका है, तिलक उलक चढ़ गए, ओकर का करब हम? ओ हमार गटैया काट देई और डराम में धई के जमाए दी सिरमिंट के साथे। तू समझे के तैयार नहीं हो। यस है काका, पहले पूरा सोच समझ के तब हमें जवाब दियो। ई बूढ़ा घाइया बत कही ना बतुआयो, हमार माथा ठनका है, नहीं तो कुछ अंट संट कह डारब अब्बे हम। हाँ हो लेदू, ई तौ हम सोचबै न किहन, हमरे यादिन न रह गौ, किरिया खाए कहित है हो लेदू भइया। हाँ तो अब बताओ कि अब हम कौने राहे जाई? अई हमरे लोग से गरजे तड़पे रिसियाने तू काव पइबो झोंकू भइया, जहाँ समय सुकाल रहा तहाँ तू गरजबै चिल्लाब न किहौ, अब हियाँ बोले का फायदा है? रे वह सारे गंवार मुँह में कपड़ा भर के तब मारिन है, बोलहिन न दीन हमें 4-5 घंटा। काका, यस है, लाइन पैर से बतुआए के हो तो बतुआओ, हमें कौनो राह देखाए दियो, वही राहे हम चला जाई। नहीं रामो राम कह देइत है, अब्बे हम जाए कहूँ बूड़ भहरा के मर जाब। हम यह मेर सकल आपन देखावे न जाब गाँव भरे, काका कह देइत है। पहले तो ई मरे गिरे वाला बुड़बकई बतुआब तू बंद करो, ओकरे बाद तब आगे के बात तुमसे करी। यह मामला में एक बात के जवाब खाली तुमसे चाहिए हमें लेदू। बाकी मारिन पीटिन तो खैर ठीक है, जैसा इतना नाई मारे रहा, वकील, जब केहू के बिटिया बहिन तू बिना जानकारी, बिना जान पहचान के लइके घर से डंडियाई जाबो दिन दहाड़े, तो भैया मारिन डारी, तुहैं वह सब जिंदा छोड़ दीन, यह बहुत बड़ा मेहरबानी किहिन तोहरे ऊपर। तो ई बताओ हमें कि जैसे ई बियाहवा तोहार होई गए बा, अब चाहे तोहरे मन से भय, चाहे गैर मन से भय, उ कौनो मैटर नाहीं करत, लेकिन अब होइ चुका है। तो जैसे ई बियाहवा तोहार भय बा, या नहीं तुमने कुछ मानत मोहात हो, या महान तोहार कुछ खुशी है कि एकदम से सब गड़बड़ है? हाँ, ई बहुत पता के बात पूछिन है चिरौंजी लाल। तब यका बताओ, जैसे जैसे बियाहवा भय बा, या नहीं तो कुछ तोहरे मन मा जगह है या नहीं खाती? तू जगह के बात करत हो, पूरा कमरवा खाली है अंदरवा का, बहुत ढेर जगह है काका। यका या नहीं हम पहले से मोहब्बत करत रहन, खूब कस के करत रहन, महतारी कसम खाए कहित बा। वकील, जैसा अब झुआकू बिचवा में रहे, और झुआकू है थोड़े पावरफुल आदमी, उनके तमाम खेत बारी है, जमींदार हुए, यही डर के मारे कबो हम आपन मनसा जाहिर नाई किहन रहा, बकियवा या नाई हम बहुते मोहात रहन, बहुत ज्यादा। आखिर तब काहे रोए बहाए दियत बाटेउ भैया? तब लइका जाओ, मेहररुआ पाई गयो है, जौन चाहत रहे तौन घर मा राखो, एका अपन कथा भागवत कुछ सुन डारो, गाँव घरे का खवाए पियाए दियो, यही बहाने। तुहैं तब बल्ली बराबर उछले के चाही, बल्कि हम तो कहीं नाचे के चाही। और तू मेहरा मर्द रोवत हो बिला जरूरत का। अरे महाराज, कवन मेर तू सब बतुआत हो, कौनी मेर फैसला करत बाटो? ऐसा है, हमार बियाहवा फाइनल है 7 मई कहिया। बसे हमरे दादा परीक्षा वरीक्षा ले ले हैं 10-12 हजार रुपया। बातचीत भी चालू हो गया था फोन फक्कड़ के ऊपर, रात रात भर सोना बाबू कह के मैं खाना खवाता था उसको। तो अब ओकर हम का करब? उ छोरी थोड़ा वैसा सेतिन में हमें, उ मार डारी हमें, का जाने रहा तोरे सब। हाँ हो चिरौंजी लाल, लेदू भैया के रोई बिल्कुल सही बाय। चाहे जवन इनके बियाहवा तय कइ के गए है, उ थोर जंडाइल आदमी नाई है। उ या नहीं कौनो कर्मे छोरी है न, सुख से तो नाही रहे देई। ना, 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 ना। अब नकचियर आइ गए ना, जैसे आज 7 अप्रैल हुए, यक्के महीना बियाहे के बाय। इतने दिन पर तो आदमी सब तय तमाम कर लियत है, टेंट फेंट, कार्ड वार्ड छपवाए लियत है, तमाम खर्चा बर्चा कर डारत है इतने दिन में। नाही हो काका, तू मामला समझ नाही पावत हो पूरा। चल लेदू भैया, भाई का कहिन है कि जौने से इनका बियाहवा तय भय बाय, वका सोना बाबू कह के खाना वाना खवावे के चालू कर चुका है। यकर मतलब ई डरियात है कि वनहू से इनका कुछ हिसाब किताब चालू हो चुका है। हाँ, तब और का कहित बाय हम? यकर माने तू दुई के फेर में परा हव हो लेदू भैया। ना, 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 ये गलत बात है लेदू भैया। जवन तोहरे नसीब में रहा, जैसे तोहार बियाह होए के लिखा रहा, तैसे हो चुका है। अब यमहिन संतुआ करो, जाए के प्रेम से अपन जिंदगी बिताओ, दुई के फेर में ना बाझो भैया। बाझ चुका हन, काहे नहीं समझाता हो यार, कै बतिया कै दाई तुझसे काहे के परी। हम पूरी तरीके से बाझ चुका हन। मेल मुलाकात, घूमना फिरना, बातचीत, अकेले में मुलाकात, ये सब हो चुका है। तू कौने दुनिया में रहत हो, बनाई का? आज तो भाई हमार बियाहवा 4 महीना से चलत है ई कुल। अच्छा, तब तोहरे विपद के कारण ई है कहो, तब तो लेदू भैया, अब कौनो राह बचबे नाहीं किहे बाय। ना, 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 ना। हम तब ना कहब कि तू इनके साथे घर ही मौजूद रहो। काहे से अगर वह लड़किनी के बाप ई कुल माजरा जान पाए, वका जब भनक लाग गए ना, तब तुहें कत्थो करम लायक ना छोड़ी और काव कह जाई हम तुमसे। मने थोड़े दुखे हम तुहें हेरत हेरत यहाँ पहुँचन है। अब एकर हमें राह बताओ, घर हम छोड़ ना सकित, बहिरे कहूँ अड्डा हमरे है ना, हम जाई तब कहाँ जाई अब? अरे लेदुआ सारे, ई तो कवन अनर्थ कइ दिहिस, हाँ? अब भगवान, ई दिन देखावे के पहिले तू हमें यह धरती पर से उठाए काहे नाहीं लिया हो? अरे दादा राम, काव कह डारे हो सार तू? अब तुहें रहे नाहीं है। यह धरती पर तुहें रहे कौनो वेद में लिखा ही नाहीं है। तोहार टेम पूरा है। तो तुहें भैया यस है, हम अपने समाने मरत गिरत देख ही ना पाइब। तू यह नहीं देवी जी का लइ लियो, और वह पीछे घूमो, पीछे के राह पकड़ो, और लौट के उम्र में आयो भर ना जब तक हम जिंदा रहबे का, यही लगा रे बताए दिए थे। अब ई कवन बात कही तू बतुआनो है नंगा काका, हाँ? ई कौनो तरीका हुआ जवान जहिल लड़का से बतुआए के? अब कौनो बात मनमा लाग जाए, कहूँ उटपटांग कुछ हरकत कर डारे, तो बान्हा बान्हा घूमबो यही बुढ़ापवा महिया, जेली में मरबो जाए के जेली में, बहिरे मरग नसीब न होई तुहें। ई कुल बात तेका ठीक से जबान संभार के बोलाओ। हाँ हो नंगा बाबू, एकदम सही कहत बाटे चिरौंजी भैया। जैसे जब लड़के अपने बराबर के होइ जाएँ, तब उनसे दोस्ताना व्यवहार तोहें करे के चाही, एतना कठोर शब्द नाहीं बोले के चाही भइया हमार। अरे तब का करी पेलई बाबू, बिना बोले कहाँ रहाइस होत है? जहाँ एकर सारे क हम बियहवा तय किहे हन, वहीं से फोन आए रहा। वह कुल कहूँ एन्हें सार का देखी ना, यही मस्किनवा मइहाँ ये लड़किन के साथे। उ कहत रहा बुढ़वा कि हम आइत है हरबा हथियार लइके, वहीं मोहरवे पे नाहीं मार डरिहैं गोली। और का बड़े सुख से हम ई कुल शब्दवा बोलित बा। अब तू ही बताओ कि हम का करी ददई, वह कुल हमहू नाहीं छोड़िहैं जो मिल गएन तौ। तो हमें बिलगात है बहुत भारी कांड होइ जाबे है गाँव में का। अरे देखा तो का सारे का, एक महीना नाहीं रहाइस रहा इनके सार के, यस ये बलबलान रहे कि इनके एक दिन नाहीं चलाऊं रहा। पर जब एक महीना इनके सार के बियाह के बाद, बियाह के आवत बाटे, का करी इनके? हाँ बताओ, घरा छोड़ के भाग जाई हम? यह मामला में लेदू भइया के बहुत फाजिल गलतिया है नाहीं नंगा बाबू। अनजाने में ये लपियट उठे है बेचारे। वह जौन झोंकुआ आवत रहा, तोहे मोहरो बैठन रहा 2-2, 3-3 घंटा, उहै एन्हें बझाए दिहिस है। अपने अरे नाहीं बियहवा किहिन है बेचारू यह। हाँ, यह तो हमरे से बत्ती देर से फरियावत रहन, वही के चक्कर में ये लपियट उठे हैं। अब कौनो मेर का तह बह कई के खतम करो नंगा बाबू। अब मामला खींचे कौन लाभ? जक्का ठू तोहरे लड़का बाटे, ना दुई ना चार, तबे हाल में तू करबो का? अपन हाथ गोड़ जोड़ लियो लड़किनी के बाप से, माफी वाफी मांग लियो, खतम करो मामला, और का करबो? हाँ, ज्यादा ज्यादा जवन तुहें बरछकाई वरछकाई देहे हुए, खर्चा बर्चा किहे हुए, तौन जोड़ के सूद समेत वापिस कइ दियो। जब पैसवा खर्च करे से हम कहाँ पिछड़ित बा चिरौंजी भइया? ई सार बाकी जवन कुल कइ डारे है, वकर हम का करी? और का कइ डारे बाटे? सब वह बियाह तय रहा, वका ना कइ के दूसरे से कइ लिहिन, तब अहमियत बहुत जने कइ डारत है। या नवा कौनो नाई के है बाटे, यका खर्ची बहुत ढेर ऊक बीक न हुआ। तू खाली जाय रुपया लड़की वाले खर्च किहे बाटे, तय रुपया इकट्ठा कइ के धरो। हमहूँ गाँव भरे का लियाई था बलाए, और वहीं महिया का तहबा करा दीन जाई कौनो तरीके से, ठीक है? जाओ तू जाओ, जल्दी करो, नहीं पहुँचते वहीं है वैसा। ना जाने बूझे ना बोलो पेलई भइया, समझते हो भइया, नाई कुछ बात का। जौने लड़किनिया से इनका बियाहवा पहिले से तय भय रहा, हुआँ ये बाप बने वाला बाटे ससुर, 4 महीना पहिले से तैयारी शुरू कर देना, तब तो बियाहवा खसकाए के नवंबरवा से मईवा में करे के पड़ा है। हमरे कुछ समझ में नाई आवत है यह मामला में, हम का करी का ना करी। शिव, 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 शिव। यतना बड़ा खिलाड़ी निकरे लेदू भइया, कहो लेदू। तू तो गजोधर पांडेव के गुरु निकरे हो लेदू भइया। मने यतना नाई तोहरे रहाइस रहा, हाँ? अब तो तरह तरह के सुविधा सहूलियत चल गए बाय। सरकार तमाम तमाम चीज चलाए है, वपहर तुहें ध्यान दिए के चाही। ई कुल काव कर डारे तू भइया? पूछते ना इनसे सार से, काहे खत्ती इतना ये बलबलान रहे? यस है नंगा भइया, तू चाहे बुरा मानो चाहे मानो भला, ये महान गलतिया तोहरा है। ये बलबलान नाई रहे, कलकलान रहे बहुत ढेर। जैसे शादी बियाह का एक ठो उम्र होत है, जौन प्राकृतिक हिसाब किताब होत है, वकरे हिसाब से 21 साल से लइके 25 साल के बीच में बियाह गवन फारिग कर दिए के चाही। अब पता नहीं कौने लालच में आदमी 30-30, 35-35 साल तक बैठ के अगुवरा करत है। वही महिया दढ़ाई जाए पूरा मामला एकदम बियाड़ धइ लिए मनई। तब भाई जब जैसे इतना दिना तक उन्हें बैठाए रखबो, तब कहूँ न कहूँ कुछ न कुछ तो गुल खिलाइबे करिहैं, वह कमवा तोहरे लेदू किहिन है। अरे तब एकर मतलब ई थोड़ा भा पेलई बाबू कि सूझबूझ एकदम खतम होइ जाए मनई का, नीक बेकार कुछ सोचिन न पावे, पगलाइ जाए एकदम। अब बताओ, ऐसी ऐसी परिस्थिति ये सार पैदा कइ दीन हमरे समाने, हमें तो मरेउ फुर्सत नाई बा, ओकरे बादो 10 मनई हमें गरियाई हैं। का बतावे, अपहर तो हमरे कुछ समझ में नाई आवत कि काव कही और काव न कही। हम कुछ जानित वानित नाई। अगर हमरे देही पर यक्कौ सुटकुनी अब सब छुआए दिहिन, अरे तो रामदेव बताइत है, हम कतल कर डारब। जाए जने अइहैं, यक्कौ जने जिंदा नाई जइहैं, का पहिले कहे देइत है, चाहे हमार फांसी होइ जाए, वो मैं मंजूर बाय। काय मने मेहनी वहनी लगाए कही है वह सब, हैं? या सहा लेदू, अबहूँ जबान तू कइलो बंद। मुँह तो एकदम सी लियो, एक शब्द कौनो भी हाल में तुहें बोले के नाई है, चाहे केहू मारे, चाहे पीटे, चाहे घेरावे, चाहे गरियावे। जब तो तू मुँह बंद कहे बैठ रहे चुप्पे, तब तो जान लियो कि एकर कुछ न कुछ हल डंडियाई, और नाई तो भइया मरे के अलावा कौनो रास्ता बचा नाई है। वो सब रास्ता पैड़ा जौन निकारे कोई, जौन तोहार मन कहे तौन निकारो, खाली एक बात हमार अपने काने में डाल लिहो, इनके साथे खाली हम रहब, हम अकेल। दूसरे केहू के जो नाव इनके जबानी पर आई है ना, तो हमरे नौ भाई बाटे और सब इनसे दुगुना है देही में। एक फोन करे भरे के दिया है, अइहैं यही मोहरो पे इनके लहसियो ना मिली तोहार। वाह लियो, बस यही कमी रहा, यह एक चीज कम रहा या महान, जवन हमार जीव डरात रहा, उहै होई गल। लियो। लेदू भइया, तोहार तो जिंदगी हमें लागत है बहुत गाढ़ गुजरे वाली है अगले 10-15 रोज। यही से हमार कहा मानो तो घरे जाओ और मोहारन पर बैठो, कहूँ भागे बिड़रे के प्रयास न करो। अपन तेल फुलेल लगाए लियो देही महिया कि जैसा कि तेज मारे तो बिछलाए जाए, बहुत ढेर चोट देही न लागे। तुहैं मार खाहिन कपड़िया महन कौनो गरबा गुंजाइश हइये नाई है। हाँ, लेकिन एक चीज तोहरे फायदे में है लेदू भैया। कौन चीज हुआ काका? उ ई चीज कि जैसे जौने लड़किनिया से तू बियाहवा कइ लेहे बाटे, मेहरारू बनाए लाए हो, या और जैसे करे वाले हो 7 मई का तेऊ, दुइनो लड़किनी के घर वाले तुहैं जीव से नाई मरिहैं, ना हाथ गोड़ तुरिहैं तोहार, बाकी मरिहैं भर बहुत भैया, वका सहै खरती तैयार होइ जाओ, मन मजबूत कइ लेओ आपन, जैसे मार पीट खाए के तुहैं फुर्सत मिल जाई, जान तोहार नाई लेहैं। काहे मने हम का करब घर में बैठ के? हाँ, न छोड़ब तब तो ये जिंदा बचिहैं। एक बात तोहरे सभै काने में अपने डाल लियो और मन में बैठा लियो अच्छी तरीके से। दूसरे के नाव जिगिर कहूँ भी आए तो हम छोड़ब ना, कौनो कर्मे न छोड़ब, एका पहिले कह देइत है। तब लेदू भैया, तू वह साक्षात भगवान जब अवतार ले लें धरती पर, तब वह भले बचाए सकत है, बाकी केउ बचाए बचाए न पाई। तब एक काम करो, तू जाओ घरे और प्रेम से जौन 2-4 घंटा बचा बा तवन तो कुछ सुख ले ले। जाओ, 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 भागो में हमके कौनो फायदा नहीं, जाओ।